चला जाई हम, चला जाई। नहीं जा जी, हाँ? बेटवा, कैसे चला जाबे यार, बैठा यार। कई दिन हम बैठ जा। हमार बात सुना, नहीं जान ले हम दारू, कैसन दारू छोड़ दे। हम तो कहे जलेबी लइ लिया, उहे सबसे बढ़िया रहा। हम तो कहते बिस्कुट न लइ ली। इतना तू कंजूस है ना, दिमाग खराब कर दे यार। हम पैसा वैसा न दे। कैसे न दे? आज के कभी ना आता तू। हम साथे लिया चलता ही, बस ये इतना जाना। न देबे फिर चुप रहा, खड़ा रहा, हमका ले दे। तो दीदी तुमने का कहा था, चीनी के बोरा? तू किया बता। के तोहसी कही सा? तू कहा कि नहीं बात? कहा कि नहीं, हमका ये का बता बाबा। अरे यार, इनका कह दे, कहे हो बे? एक दिन सावन में सढ़ुआइन अपने घरे। चल देख ना, गावत है ये सढ़ुआइन सावन में। सबेरे की जान करे, मूड हमार बहुत खराब होता है। बोलू जिन है त न जान लिहू, जा चली जा, हम ना जाबो। ना जाबे? तो का करे तैयार कराया हा? तैयार का, अपने तैयार भऊ। हमका ज्यादा अकड़ा जिन। अबे हम ही ना करती वही, त्योहारे को ना जाई। हाँ, त्योहारे को ना जाई। तो चली गए हो तू। तो तू क्या कभी ना घर में बाटे आ? काला से किचाहिन के है, हाँ, बोलू जिन का हम ही करती नहीं यही। नाही। काल के हम, तू तो किचाहिन करते ना, तू तो बोला ही ना जानते हम। हम कहत ही, जब हम काल तनिक बेर होइ गया, हम कत काहे बेरे कच, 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 कच करे लागू हूँ। तू जहाँ जात है, वहीं भरे खोवई करत है। नाही, कतो जात हूँ, बैठे उठे ना। बैठे उठे ना। तो का ना जान पर जाए क्या हमका? आप काहे बरे एकदम तैयार होइ के आया हा बहुत। चला, पहिना कपड़ा। पहिना कपड़ा। दिमाग खराब कर तू। दिमाग तू खराब करे हा हमार खुद। मारी किचाहिन कइ देती, चाहे जहाँ आवे जाए होई। दिमाग खराब कइ देती। अउबू अब 1 घंटा लगाऊ तू तैयार भए के बाद। बहुत। चला। का करे लागत हूँ? तैयार भए रही तो का ले लागत हूँ? चल, चला जिन हमका, चला आराम से। अब तो जाए लागत कि चाहिन कर रहा थे, ले चला हुआ बिक्की निकाल के। चाट होते। कहे है कि ही चला इन्हें बन्हा लेंगे तो जात यहाँ हुआ तक तकान यहाँ। ओकर जान बहुत तकलीफ होती है। हाँ। तो कभी जान पड़ जाती है, हमारे लड़के कभी बन जाती है। अच्छा। तो तकलीफ उठा के बन जाती है। कचकचाऊ जिन, अगर सीधे चले खो तो ये तो हम बता देते हैं। बस पकड़ के चली जाए के रहा तोहका। तोहका लिया जा। ए पर बैठे बैठे गोड़ पिरा, देखी मोटरसाइकिल ना ले सकते हैं। जा चली जा, खरीद ला मोटरसाइकिल। कह दे तू, दे दे होतन मोटरसाइकिल। जौन उनके रहन तौन देहे रहे। दिमाग जिन खराब कियो, अगर चले खो नहीं हूँ, उतार दे, बता दे। उतार देबे, बहुत रोबात है। आ यहाँ तू। हे, रुका तो। का बा यार? का बा? एक ही साड़ी ले ली, चला। का करबू साड़ी? छोटकई बहिनी आए बा, दे के है। राखी बांधे जात के साड़ी तू पाऊ? अरे तो लेहे चली, ओकर देब न, बड़वार बहिनी है हम। बड़वार बहिनी हो तो उनका हम फोन कह रहे हो, ना आवत की। अच्छा, तू बतलात रहे फोने में? हाँ, तो बतलात रहे। चला, चुप मार के किचाइन करबू, हम ही छोड़ के चला जा। दिन कहे ना अगले बतलाई ले तू। तो तू अपन बतला, हम कथा पर बैठे को बैठा, हम सीधे ले चलिए कि सड़िया लाई ली। दिमाग जिन खराब की। तोहार कुल दिमाग खराब होत है। बैठा सीधा, चला खाओ तो नहीं, हम ई छोड़ के चला जा भाई। छोड़ के चला जाएगा तो। अरे हाँ, ये जौन तो साड़ी ले बहुत चली यहाँ। तोहका जहाँ जाए तो ले ना देते। बोलू जिन। बोलू जिन, बोलू जिन कह के। बहुत चली यहाँ। ओका कुल आफत आई रहत है। चला मिठाइया रखिए ली पहले। लेके ना आया, हाँ? कहाँ से लेके आऊ बा? हम तू ढेर निपोरा करबू हम ई। कहे चला वही लाई ले मोड़वा पा। दुकनिया पा। चला ले चला। रुका यहीं। जलेबी लै ले बस। जलेबी ना ले, रसगुल्ला ले, छेना वाला। छेना वाला ले चला, उनका खियावा, तू बहुत चली है, ना कुछ मिले के ना मिलावे के, बहुत आय। तू लेक चक्कर बजा, हम लेक चक्कर बना, ये तुम्हारा भाई है, हम खवाऊ। ला पैसा दे। पैसा ना दे, हमरे पैसा वैसा ना, ना, जौन कहा साहब, तू आया है, ये कहानी करे। पैसा अपन तू खरीदा। तो का करे बिना उपाय भाई, जो पैसा ना दे रहन तो? हम साथे आए ही है, इतना बता देता ही तोका बस। जौन ले खोल ले लिया। दिमाग खराब कर तू। दे बिट्टी रखिया। का? कवा, कर, 1-1 रुपया, 2-2 रुपया वाली ले ले बस। 1-1 रुपया वाली जमाना चली गई अब। 15-15 रुपया, 20-20 रुपया के राखी आवत यहाँ। 50-100 के ले ले, तू बतावत क्या आया? हाँ, हम ले। कहानी के है यहाँ? बांधे क्या है हमका, तोहका बांधे क्या है? बांधे क्या है? 1 रुपया के राखी आए हैं, यहाँ खरीदवावे हमका। हाँ। चांदी वाली ले ली हम तो कहत ही। चांदी के नहीं तो सोना हीरा के ले लिया तू, पावे कुछ नहीं आया है यहाँ। अभी वाली राखी क्यों ना बांधत? और चांदी वाली जो रहत, चमकत रहत है। हम कहत ही, या हिम के ले जा, या ये ठीक है। 2-2 रुपये खोए, कै रुपये का भैया? हाँ? 40। 40 रुपये के राखी हियाँ। तो हम तो कहत रहे, जब चंदिये वाली ले ली, पूरा का भाई बा? रोज तो बांधे के ना रहा, साल भर में एक बार बांधी था। जा सोने गढ़ाइया, हमसे का पूछत क्या है? तब हाँ, तो हम गढ़ाई ले। बताए, हाँ, तू आया यहाँ, चांदी के राखी ले आए यहाँ, बिना मतलब वाला। ले जौन लेखो, हमका बेर होत क्या है, जल्दी हम लौटब, हमको घंटा भी लगाओ। पहुँची कि ना पहुँची, पहले बांधी कि नहीं, रस्तवा से लौट चली। ले बेटी, ले। तीन भी दे दे। बहुत। कै ठी लेत क्या? तीन ठी लेत है और कै ठी लेत है? एक जन बाटेन, एक जन परदेस में बाटेन। अच्छा, भतीजवा यहाँ दो ठी? भतीजवन के बनिए पावे। नहीं। चवन्नी ना आए, हाँ, भतीजवन के बांध वो है। भाईवन के बांध दे बस। बहुत तू चली यहाँ। मिठाइया दे भैया। देखत तो वह राखी लेके तो जो नट चली यहाँ, 40-40 रुपया के राखी लेती हैं। तू घर आहिन से की चाहिन करे, अब एको न लेके चली जाब। ले जौन मन हो, हमका का करे के है? भैया मिठाइये दे। हम तो कहे जलेबी ले लिया, उहे सबसे बढ़िया रहा। हम तो कहते बिस्कुट न ले ली। कितना तू कंजूस है ना, दिमाग खराब कर दे यार। हम पैसा वैसा न दे। पैसा न दे। चक्कर में होबू। आए के था बिना आसा तो। हम साथे लिया चलता ही, बस ये इतना जाना। न देबे फिर चुप रहा, खड़ा रहा, हमका ले दे। न देबे पैसा। कौन ली मिठाइया? हम तो कहत ही जलेबी ले लिया, सबसे बढ़िया, सस्ती। जलेबी ना, नीक मिठाई बतावा। नीक मिठाई हम भैया सस्ती कौन है सबसे? भैया जौन महंगी है वही दे। महंगी, महंगी का करबू लाई? हम पैसा न दे, बता देते तो काम। हमार भाई है, हम बांधब खवाऊ, ठीक है, महंगी से लेके जाब हम। ला जौन मन कहा ले, जल्दी करा, हियाँ हमका तमाशा जिन दे करा। भैया। बहुत। हम कबो ना लइके खाए यही। ना खाए, हम तोहार बहिन ना खवाई तो हम का करी? तू रसगुल्ला खियावत या सफेद। तोहरे बहिनी के इतना हिम्मत ही ना है, लइ जावे खवावे तोहरो बहिन। बोला जिन, अब जबान हमसे जिन लड़ाऊ। चला जबान घरे। तू खुद लड़वावत घरे है। चलत बताई। ले, जौन लेहे बाटू। पैसवा दे। पैसा नहीं ना, हम ना दे, वो पहले बता दे। काहे के ना देबे पैसा, हम कहत हई? पकीटो में तो लेहे यहाँ देते ना। नहीं, हमरे जौन बात हम ना देबे। ना देबे तो जिन द्या, तोरे भरोसे ना जाता ही राखी बांधे, ठीक है? तो सोचा था कि हमारे भरोसे जाइए। ले भैया। अच्छा, तब 500-500 रुपये जौन आटे तू, हम जब संझा के धरी थे 400 रुपये, तो सबेरे 200 बचत। तो खर्चा ना रहत घर में ना। लइके आवा जल्दी। लाई ले तो आऊ, वैसे हल बुलान रहते कुल। रुक जा, डाल ली बैगिया मा। डावा स्टार्ट कर ले, स्टार्ट नहीं होत क्या है? किचाहिन करे हा घर ही से तो स्टार्ट होई भी ना। राखी ना ले, चला हुआ ली। ले, स्टार्ट है, बैठा। चला बे, लेकिन नहीं दुकानिया रुकै के है। का करबू अब, का लेबू? रखिया लेब कहा था। अरे। नीक ना रही। ये किचाहिन करा तू बस। हमहिन तो करबे गए कुल तोहका किचाहिन। बाबा दुकानिया रुक जा। तू चलबू कि किचाहिन करबू? हियाँ, हियाँ रुका, हुआ रुका, का निपोरा के या घंटा भर। खरीदी कि ना खरीदी? खरीदी कि ना खरीदी? ले ले जौन ले को एक दाम, समझू कि नहीं? बीत दाए हम कहीं हुआ रोको जिन। तोहका ना कलिया के उबे भाई हम। का करे आऊ हमरे साथे? इस तरह ना जानत रहे तू, इस तरह बाटिया। भैया रखिए कैसे देहा? 15 रुपये के। दे दे तो। कै ठी? तीन ठी दे। अरे कुछ कम ज्यादा करबू, जौन कहेन उहे दे दे, उहे तो तू कम कराई लिया। अरे भाई दानी अहू ना, लम्बर दराइन अहू ना। हइये यही का। हमार भाई है, हमका बांधे के है, चाहे महंग हो, चाहे सहज। जौन जे मांगे ओका दे दे। हाँ, दे देबे करा। और का भाई, तोरे पैसे नहीं ने। कमाए खोत नहीं, तू लइके आए रहू पैसा ना। चला आज तू खूब कइले अपने मन का। नहीं तो का करबे? ले का करब का हम? ले भैया। ले ले जौन ले को। होई जे कि नहीं? हाँ, चला। अबे कुछ बाकी हो बता दिहू। अब कुछ ना है बाकी है, चला। इतनी देर में तो ऐसे मार गरजत है और ले लागब तो का जानी का करबे। अरे गरजत है। बैठा। चला। ले तो आफत कर दी क्या? मारू तू किचाहिन कइ दुहे का जान ले। हमहिन तो किचाहिन करता ही, का तो पैसा एको देहा ना है। का करे हम दे पैसा? का करे तू देबे? एके मतलब अपने भाई जदी राखी बांधे तो हमहिन आपन खर्चा करी। हाँ, बिल्कुल करा। भाई भजाए देंगे, लग चली जाओ। नाही भजावे, जिन भजावे, कोनो लालच ना ना। हाँ। हमरे सब चीज भरा जरा बा। हाँ। कि हमका लालच गया है। का कथा का लालच रे? भगवान हमरे सब कुछ देहे यहाँ। केहू राखी ले बिना ना बांधत। कि पावे। बरबरा जिन बस इहे इतना जान ले। बरबरावत आज बरबरा भइये। तू चुपचाप चला, चला। घरे से निकरन तब किचाहिन करे, यहाँ पूरी रास्ता किचाहिन। आजे लौट अउबू कि ना, पहले बता जा। पहले पहुँच जाई, ओकरे बाद बताऊ। लौट, लौट, लौटे नहीं, भिनसारे आऊ। कौन जरूरी ना, ना जे लौटब। वो तो हम जानत ही गए के बाद हुआ। हाँ, तो जानता तो ऐसे जानत रहा। हमका कहा बोलबे न करी ना। हम बोले के ना रोकत है, किचाहिन करे के रोकत है। जैसे इन्हें दुकानिया पर नाटक करत रहा है। का जरूरत रही तोका छेना के रसगुल्ला लेके, हमका बतावा। रोज ना केहू अपने भाई के खवावत, साल भर में एक बार खवावत है। ये आवा, हमका का करे? हाँ, तो फिर ना कुछ करे चाहता फिर का? उतरा, चीनी के बोरा से बैठ जा तू, तू उतरे ना। तू तो हमार मोटाइन देख के दुबराई जात हा। देखत क्या बंद, बुरा बंद चला हो जात जात है। बंद हो जात है। अपने मोटाई ना पावत है। हमरे झार में रहत है। स्टार्टो ना होत की है। चाहिन करे या करे तो स्टार्ट होई भी ना। सब तो हाँ कीन धराया। हाँ, हमहीं तो सब करते नहीं यही, हमहीं तो चला, रोज पहुँच गए हैं, पैदल चला। अब पहुँचाएगा ना, बिगड़ गए। ओका तेल ओल ना भराया, इतनी दूर चलावत तक तेल देख, कब तो तेले में चुक गा हो। तेल बा। तो देख ले, ओका बनाई लिया। का बनाई लिया, ई पहुँची है, चला वहीं बनाऊ, हमारा दिमाग जिन खराब कर। तो हाँ, कुल दिमाग का खराब होत है। आवा। किचाहिन के रहबू त का होए? हमहीं तो सब करती नहीं यही ना, किचाहिन तो अपना करे यहाँ। कहे चूड़ी लइ ली तो ऐसे मारे रहन कि चाहिन कइ देहे रहन है। अरे तू चूड़ी तरकी सब लेबू जानू। तोहरे मारा कुछ न करे पाऊ। चूड़ी तरकी ल्या, जवन मन कहा तवन ल्या। समझू, ई तोहरे गाँव में रास्ता या। अब जौन यह काम उहे दे। रास्ता या का वा? हाल ये है, कुछ से चाहटा लाग गा गोड़े में। जब कहे देख ले बिक्की, ना देख पाया। गति यह है हमारे और कुछ ना समझे। तहार ऐसन गति रहत है। हाँ। कसो? का भैया सोवत हा? खुश रहा। गोड़वा। हाँ, आई है रे। यही पता ना, हम तो सोई गए, आँख पिरात रही, यही पता। का भला लौंडे आँखी में? अरे, चोट लग गई। अरे, माई जनबे ना करता, कहाँ बाटे? वही है। बैठा बुआ। तो घरा में वही है। जा कहीं घर में देख ले, हम पानी उनी है। बैठा यार, पानी वानी, दिमाग खराब है। न पीबे? बरसोत बा खूब आज। मार बूड़ गया का कतौ? बूड़ ना गए है, तोरे किए के रास्ता ठीक किया है। बिक्की बंद होइ गए, चाहटा लाग गए, ठेल के आवत रहे, बच गए, नहीं गिर पड़ा होई। ए तो जौन बाटी है ना कि बैठ जाएंगे चीनी के बोरा से उतरबो ना। कहाँ ये गई घरे में? बहुत दिमाग खराब हो गया। फुफ्फा बढ़िया है? बढ़िया कुछ ना है ना। का भा? हमार जिंदगी नरक बा। समझ गया? जौन की चाहिन घरेन से शुरू की ही, हाँ। दुई दाएं बिक्की बंद भय, स्टार्ट ना होत रही, कौनो तरह स्टार्ट भय, ये पहुँचत पहुँचत तोरे गाँव ना कोई बहर बा, फिर बंद हो गई। समझा? हुआँ मिठाई की दुकान किच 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 के है, यहाँ राखी के ले लागे, आए सब व्यवस्था कर लेते हैं, तो चला रास्ता में हम कहीं खड़ा हो, बहुत खराब लागत है। समझा? खून खौलत है तो है, हाँ? खून का ये जान ले कि अभी बात पर ये त्योहार वाली, ये जान ले। नहीं तो का होत? का होत मतलब? छोड़ देता का वो? छोड़ न यार तू, तोहार आदत उहे बा। हाँ, कहा तहा त्योहार पर ये नहीं। ते तरह की चैन करे के चाहे का तो जाए आवे लागत हो। अरे ठीक है का? आए जाए अपने किचाहिन होए तो कहाँ होए घरे? तू तो कहबे करबे ठीक है भाई, हंसिया अपने उनमें खींचत है ना। आइन जाए तो किचाहिनिया, रुका पनिया ले आई। अरे सबके एक्के खपरी नहवावा हा। समझा? आई जाओ बिटिया। हाँ, हाँ, आइए। अच्छा, और का हाल है? सब ठीक है बिटिया, ये जुकाम उकाम भय है। अच्छा। और तोहरे हियाँ का हाल? बस सब बढ़िया है। अच्छा। दोनों जने आए हैं? हाँ, हाँ, हली आई के। अच्छा। माई, भैया। पानी दे दे, लग जाए, पानी दे दी। जाओ ही होई, ले ले बेटो। दे दे। सही ना भा? नहीं, सही नहीं है। दवाई वाई खाऊ माई? हाँ, दवाई खाए लिए, काल सुई लागी, दवाई खाए। खाना मुँह तो बिल्कुल चिते नहीं कहत है कि बुखरवा है ना, यही से। नहीं, बिल्कुल नहीं। भैया कहाँ गए? भैया कतौ पी खाए के मस्त भा होइहैं, वैसे ना। अबे छोड़े ना? नहीं बिटिया, न छोड़े न छोड़िहैं। अब भौजी? भौजी पर में यही नहीं है रे। अच्छा, पहले ना चली गई वो? हाँ, पहले नहीं चली गई। ये तो पिए, ये था, ये यहाँ ये। हाँ, आपन पियत खात हैं, हमसे क्या मतलब है? ये घुसुर गए, निकरते ना, केहू जने। आना का तो घर? आए, आए सब, एक एक जने परताप बैठा रहन हो, कहीं जात है पानी पिए के लावे, अबे लौटते हैं। कितनी देर भाई? अरे, होई गए 5-7 मिनट होई गए। पानी उनी पिया? अरे यार, कहत है पानी पिए के लावे गए, अबे निकरबे न भएन, तो तू कहत है पानी उनी पिया। अबे लेके उबे ना आवन करे लागे। फूफा कहे कि इतना गरम है तू। बोला जिन, बस ये जान ले। अरे का भवा, हम कहत ही। तोरे बुआ दिमाग खराब कर दी, रास्ता भर घरन से किचाहिन की, और हियाँ आए तो हियाँ पियास के मारा मरत ही, और गए न बे ओलिया के निकलते ना। बुआ के तक किचाहिन करे लागिन, हम कहत ही। हम एक एक बात न बता पाउब, हाथ जोड़त ही यार, दिमाग आहे खराब। बोला जिन। रुका, देखे पनिया पी के। एक जने यहीं पूछे ही हैं। कसो भाई, कहीं यार फूफा कब से लखात हाँ पानी अरे तो यार, हेरा माई जनता है, पता ना कहाँ कहाँ है। ले पानी पिए फूफा पहले। माई, धान ओन निरावा जाता है कि नाहीं? घास बहुत है बिटिया। एक लड़कन जात है जौन निसरत है। हाँ, तही बुआ। हाँ? फूफा कैसे इतना गरमान? फूफा तोरे घर ही से ऐसन गरा हाँ। कहा तहाँ चीनी बोरा ऐसे यहाँ ई भा ऊ भा नाटक करे यहाँ रास्ता से। जान लजे उबियायल है यहाँ हमार। चीनी के बोरा? माई, वो हमार मोटाइन देखे झुरात चला जाता है। हाँ, हमको तो मोट ना दिखा दी। नहीं, उनका बिना बहुत मोट यही ना। कहे ना तो हार ना होत ना, हम आज हम बताई। अरे। बस ठीक है भैया, और? ठीक है। बैठा। कहाँ चीनी के बोरा है वो? ओ नहीं, तोरे जीजा कहत रहे ने। का कहत रहे ने? कि चीनी के बोरा से बैठ जा तू। के का? हमहिन का कहिए और के का कहिए? हाँ, बाटे, उनका दिमाग खराब है का? कहाँ बाटेन? बाटेन वही दुआरवा। चाचा, तू हूँ बे, मतलब। कहाँ बाटेन? ठीक का करे, बता दे। आ का, वो सुनिए ना, का हमारे भाई हैं। अरे, यहाँ का? हाँ। ओकरा तो उनके बताई थे, चीनी के बोरा बनवता है, रुक जा तो। घरहिन से किचाहिन करे रहेन हैं। अब यही करिए, वही है, चाचा। हाँ। कुछ न करिए। उनका दतियो इसे बाना जानत जाइए। एकदम भड़का हाँ फुफ्फा। वो कहत तो भाई घरहिन से कहत रहन, बस पकड़ के चली जा। और घरे अपने बैठ के सोवे कह दे, मोबाइल देखे कह दे दिन रात। कहन त्योहार न हो तो छोड़ दी तनका। हमका छोड़ देते? हाँ, मतलब, कहन बताई। का हमका बताइए भाई? तुहन तो भले आ। का बा? अरे गया पानी लेके आया, कम से कम अरे जा लेके आवत रहन, उनहु मिल गए अंदरवा। लेके आवत रहन। इतना गरम ना हो क्यों? बस। अरे यार, दिमाग खराब कर दिया। 1 घंटा लगाई हुआ मिठाई की दुकानी पर, राखी दुकानी अब भीड़ लाग रहन हो तो का हुआ, भीड़ न लागे त्योहार तो। त्योहार एक दिन वो किच किच करत है। तोहरो तो में कौनो न कौनो कमी होए। हमरे में कौन कमी है यार? हमरे कमी सबका दिखात का, तोहरे बुआ इहे कहत ही, तू इहे कहत हा। जब है तबे बतावत रही बुआ, वो मऊ बतावत ही। वह बतावत ही। हम आइन न होइत, का जान ले। काहे का? हऊ का? आवत आपकी बार ना हुए। पीछे। इनके दिमाग खराब हो गया है। तत। बहुत कुछ जिया है यहाँ। दुनिया में बत्ता बताओ ना। हाँ, ओ जयराम। जयराम। खुश रहो। बैठा। बैठा। हाँ, बैठी। बैठबे यार, तू तो हरदम लुंडियाने रहत है। लुंडियान नहीं रहे, हम अपने आप में एकदम खुश रहे थे, एकदम मुस्कुरात, हंसत, गावत। मतलब छोड़े ना अबे। तू आ तो आया, आदत सुधरे कि नहीं, पहले ये बतावा। काहे, हमार कौन आदत बेकार क्या है? वो हम बता दी, कायदे में रहबे तो फायदे में रहबे। चुप रहा चाचा, तू। तू चुप रहा ना, मार दे का। माँ बात होती है तुझे ना, लड़िया के ना बोले थे। तू दीदी के मैंने कहा था चीनी के बोरा, तू किया बता? के तोहसी कही सा? तू कहा कि नहीं बात? कहा कि नहीं, हमका ये का बता बाबा। अरे यार, इनका कह दे, बिना कहे हो बे? कौन से का पूछा था, हमका जवाब दे। हम पूछा थे, हमरे बात का तू जवाब दे। बताओ अब, पूछत तो हाँ। कहा हा? सीधा सीधा बता दी, कायदे में रहबे, चीजें फायदे में रहबे। नहीं जान ले बस, मतलब कि सर्विस वाला फिर वह ग्रुप है। का करबे अब सर्विस वाला मतलब? वो बाद में पता चले ना, ती बिना कायदे में रहबे, फायदे में रहबे। नहीं तो हाँ, का मतलब है यार? छोड़ा बात हाँ? यार, तुम अरे यार, त्योहार दिन झगड़ा हम नहीं करे चाहते, ये रक्षाबंधन है। वह तू करइन बरे आया हा, मतलब हमार घर है, हम का? अब के कही से कि चीनी के बोरा, के कही से? तो कहो बे, वो कही समझी। हमहूँ पता भाई। तू कहो आइ गइया हड़कावा सा, चीनी के बोरा, आलू, गंजी, ई हाल है। चाचा देखत तो हा एकदम पेट टाइट रहत है ना। हाँ। लेकिन बहुत पियत हैं। सुधरिहैं ना। हम तो कहे सुधर गया है, लेकिन इनके आदत उहै है। नहीं भैया। सब कहत रहन बियाहे बाद सुधरिहैं, लेकिन बियाहे बाद तो हमका लागत है और इनका कौनो फर्क ही नहीं ना। वाह। वहू गए हंगामा में मचाइ देहन। हे भगवान, पे एक बात तो हम कहत ही। बहुत पिया था, बहुत बोला था, का करी? मतलब तू अब हियाँ झगड़ा करबे हमका, सर्विस करबे हमार तू हो? हाँ? ये दुआरे आए है, मतलब ससुरारी में हमारी ये इज्जत होत क्या है हो? मजे मजे बोला फूफा, चार आदमी हुआ। अरे यार, ए जौन ते आए हियाँ कहानी के है यहाँ हमका। चुप रहा चाचा तू। अरे यार, तू ऐसे बोलबे। तू का करबे? यार, ये न सब मत चिल्लात जाता है। हमार अंदर तक सुनात है दादा। अंदर तक सुनात है, पूछा इनसे, पूछा। का कहें? कहत है सर्विस करे वाले हमरे पास मनई यहाँ। सर्विस वाली बात नहीं माई, हम बताओ वो जो दी कहन चीनी की बोरी दुआ हम के कही सा? काहे के हाँ? तू कहे और के कहे? कैसी कहे है? प्रताप से कहा, हाँ। अरे वो मतलब हम बता दी नहीं जी। का एक बधाइयाँ पहले से, एक अजिया। ए, पहले सुन करो, कह दिन हम आते त्योहार है मतलब भाई। जहाँ गलती हो, ओकरे बाद अबे जान के बताओ। फालतू वाला काम नहीं। तनिक और मुर्रा पे यहाँ इनका झरात है। पे ये अपन पे इनके तुर्क पे है यार। चुप रहा भाई, क्या किया? हड़कावा जहाँ देख ले दीदी। मतलब जैसे तू बाटू वैसे यहू बाटे। इनका हम कैसे बाटे न होई? और कैसे यहाँ? जैसे नहीं ठीक है। नहीं, तू बहुत नीक है ना। माई? चला जाई हम, चला जाई। नहीं जा जी, हाँ? बेटवा, कैसे चला जाबे यार, बैठा है। कई दिन हम बैठ जा। हमार बात सुना, नहीं जान ले, हम दारू कसम दारू छोड़। हाँ? बैठ जा। छोड़ देबे बहुत। आ जाए भी ना। हाँ, जा। के नाटक माई वही रहन रस्तवे में। तू काम कुल्हरी ना ना, समझा? कलछुली की डाँड़ी दाल। हाँ। ये बने रिपोर्ट, फुलौरी खा आराम से जाया कर। हमारा मरीचा ज्यादा डलवा दे, हमका चखना में काम दे। हाँ, चखना तोका चाहबे करी। तहीं चटकार बनवाए मरीचा डलवाए के। हाँ। तू जौन करे आया हो, का कैले ही लागिन चला बस। आर न अरे जाइए। यार, ए जाइए, तू न जाबे। हाँ? तू न जाबे। ओ जइहे, हम न जाबे। हाँ, न जइहे यार। अरे यार। तो ओनहु रही है, आज संजय को बतावत है ना, वो बने यार। का बोलत है, इनका खुदे ना समझ में आवत है यार। बोल भाई, इनसे टाइम हम ना बोलब, तो दुनिया बदला, हम ना बोलब। हम जा रहे हो खटिया पर। नहीं, बैठे रहो। ए, आपकी चाची है, वो ना करी, यो बता। ज्यादा कौनो जरूरत नहीं, तो सब है ना, बाहर जा गढ़ाई में ही। आराम से। जा यार, हियाँ लेके यार, हमारा दिमाग जिन खराब कर। अब आओ, खटिया पर चला, हाँ, चल। उठा जा। आराम से। जा, राखी साखी तू बांध। घरे की टाइम करे रहे, हियाँ एक बार नहीं हमार बुराई करावत हा तू। बुराई ना करावत है, तू बांध ले, चला तो बताओ। का बताओ, जा हुआँ। जाबे न करब हम। हाँ, और का? बिल्कुल ना जाए के। चुप रहा बुआ, इनका बोले दे, जौन बोलता हूँ। ढेर जने भा हा ना, जौन मन का। के लगी है, ये भी ना, इनके बात। गुस्सा लागी है, लाग ना रहा है। ऐसे वहू दुकानी मार नाटक करे रहे थे। कौनो अंतस गुस्सा होए, उतारत हाँ, इहाँ आए के हैं। कहाँ अंतुस है? अंतस कतो गुस्सा नहीं। नाही, अंतुस ना, जगेसरगंज से गुस्सा बा। नाही, शांत रहा बेटवा, इतना गुस्सा ना दिखाए होता है। हम कहा त ही अम्मा शांत यही, हम वो आवे, वो जो सबसे कुल्हरी तो तू आ। अरे वो काका, उनका जन बच्चा था पेट खाए। सब ज्यादा सहाय खराब यह है। जौन भरे वही भरे, हियाँ का बतावत है, बनिए गोरा सब बाटी। जब ये चीनी बोरा है। चल रहा था। चीनी को बोरा ना हो जाओ भैया, चुप मारे। हाँ, कहे के होत हो। कहे से ना होत। हमका चाहिए कुछ कहा, हम वो कहा। हाँ। तोहका चाहिए जौन कुछ कहा बहुत। हाँ यार। चला गुस्सा थूका, तू छोटी छोटी बात बड़ी बना दे। ए प्रताप। हाँ। बाजार जाबे? हाँ। तो यू लेता हमार। चला है भैया, हम रखिया बांधी तोरे। चल। रखिया, हाँ, तू देख ले, चल। ले दे हमार दवाई। और ले ले आ भाई, देख होए बुआ कहाँ। बे और। और नहीं? देवे ना, देख होए बुआ का। हाँ, दे ले, दे, दे, दे। अरे यार, भाई, जानता है, उतर के पी लेंगे, अपना मंगा चला। उसी बाद में। बांधी रखिए, हम ना समय निकल जाए। हाँ। आ भाई, बांधी तो सब रखिए। चला आओ, चला जाए। अरे जाई बंधवाए, मुहूर्त निकला जाता है। रुक ते, ई बताओ, हाँ। का हुआँ जाए, का भरे? कुछ ना, उहे हम कहे तोहका मतलब चीनी के बोरा ऐसे कहत रहे। काय बरे कहे? अरे उहे हम कहे पूछी मान ले का बात से झगड़ा भया। तू? शांत कराए पाई त कराए दी, मान ले अगर गलती उनके होए। आज ये नहीं जानता है, मुहूर्त निकल गए। हाँ, मुहूर्त निकल गया है। आराम करा। हम तो करते ही। आवा भैया। दीदी, अगर रोके ना हो तो ना, और धीरे हम चुरा। अरे जाए दे भैया। हम भी नशा करी, लेकिन इतना बैठा, खटियो पे लेते ही रखिए, हम बांध दी। इतना नशा नहीं करे। अरे हम कहते पीबे ना करा करा इतना ना। पियब न जियब कैसे? जिए का हम सब ना जिए तहे। आज जीवन दूसरे ना, हमारा जीवन दूसरे। उनका अलग से मिला। उनका अलग से। अब आज जिन पिया संझा की, राखी बांधा जाता। अब दारू छोड़ दे भैया। पैसा दी नहीं जाए के ले दे। कहानी कम बताओ, कम हो तो ले ले पैसा। अरे आराम, काम जरूरी है, टाइट हो। अब दारू छोड़ दे, बस जान ले। भौजी चली गई यहाँ। हम अउबो न करिहें, इनका ऐसे सहूर रहे। चाल चलन है, इहे तो ना। नहीं, जब चौबीसों घंटा पे एकदम फुल रहत है। छोड़बे ना करते, इनका कितना कही कि छोड़ दे कम से कम आपन। का चाहता? अब वहीं जाके तुरंत ले आए के आई, हाँ? अरे, अबे चली जाओ बाटिन। पहुँच पउब्या? हमका ढनगना के देखत तो उसी तेज भागत। पता था, पहुँच गए। तो अब वहीं पहुँच जाए ससुरारी ने, पूरा ससुराल वाले गायब हो जाए। तोहरे अंदर वो पड़ा है ना, टूटी आयल। हाँ, तेज भगबे करत है। सोए का हो गया है? लेत रहे, हाँ। होश में नहीं रहते नहीं यार। ला निकारी। अरे रुका रहा, हाँ, तो मुँह करे रहा, निकल ले, और हम जानते ही बहुत कलाकार आदमी है। तो उसी तो कमाए यहाँ, तो पास है पूरा कलम चाचा। कलम पास है ना? हाँ। ले। हमका छोड़ के देना है, हमारा हमसे नुकसान हो। हाँ, उतार गया है इनका। चला। पे आना। हाँ। हमारे दारू हो तो इस तरह ना करते, तो पी लेते हैं। हमरो दे दे पैसवा। देखो। का हम कमाते ही, तू दू जने कमाता हा, हम ना कमाते ही। बस ठीक है, अब बुआ विदाई दे दे जाते। हमको दे दे। बाजार से लेता है, लेकिन बात। अब मंगावा, मंगावा जिन पिए बिना। अब वहीं दे रहे, लाई रहा है। बस कर। जिन ले हा। दे दे, 100-50 हम खर्चा, बस। हम 150 मांगत ही, और हमको कुछ ना खरीदे का है। लाइन से रहबे, खर्चा पावे नहीं, बंद कर दे, जान ले। भाव न चढ़ावा करा। भैया। दूध लाया प्रताप, पैसा कम हो तो ले लिया तू हमसे। चला, सोवा संजग तो है आए अब। तू लेके उबे? भैया लेके आएंगे ना। भैया लेके आए तो तू का कहानी बतावत क्या है? बता, बता, सोवा। दूध ले भैया, पैसा कम हो तो ले ले। कसो? यह रसगुल्ला बढ़िया चीज होत ना। ला रहे एकदम बढ़िया ढेकार आवे लागा। हम ना ला रहे। तोरे बुआ खरीदी। हाँ, लेकिन सही से। तू ला होत, लड्डू ला होत, हमका ऐसा लागत। हम जलेबी लेत रहे। तब तो झगड़ुआ भाई यार, अब वहीं हम समझ एक पाए। चक्कर में भय भाई, रसगुल्ला या जलेबी? बान उन उठा। हाँ। हाँ, टीके टाके तो बहा। बान उठा। कहा तहे? कहा? कि तू लोग कहते फिर चलो तैयार हो। हाँ, मैं कहा बहन बिगड़ ली। अब रहा का जइहे थोड़ी। ए, वो रहा तो वो रहा, हम जा। हाँ। हे बेटवा, एक काम अब कर। आज वैसे रही हो। नहीं, हम आई है। रहता ना, कहे तो हम रहब ना, हम आई है, बिक्की तन देख लेता, वो असल में आवत रही तोरे गाँव नक बहरवा, जौन तुहीं बंद पड़ गई, स्टार्टे ना होत रही। बस पैदल लेके आएगा। हाँ, इतना देखत तो नहीं देख पाइए, नहीं जात रहे ना सिखाए गाड़ी बनवाए। देखा थे। देख ले आवा, देखी। देख ले, देख ले भैया। का भा इनके दिक्कत है? तोका बता दी। तेल हइये ना बा एहमा। नहीं, तेल है। आहा। है, है। तेल है पूरा, है, आधी टंकी। ए, रुक जा। तेल बंद करे यहाँ यार। चलो, ये बंद करे यहाँ, का हुआ? स्टार्ट हो। कैसे तेलवा बंद कर होई गया? असल में ही तोहरे बुआ रखिया मिठाइया खरीदे लागी ही ना। बंद हो गया। नाही, हमार आदत क्या, कतो हम गाड़ी खड़ी कर देते तो बंद कर दी तेलवा, नहीं चुअत है। ले, स्टार्ट हो गया। पैदल आया का रस्तो? या हियाँ तोहरे गाँव न किनरवा सु हियाँ और बंद बा, हम तेलवा के हमरे ध्यान है ना। सही है, बुआ अपनी जगह सही है। बंद कर दे फिर सही से। चला फिर हम जाते हैं फिर। कहाँ? रहबे ना? नहीं, हम ना रहब। अरे यार, घरे जाऊँ फिर हमहू सब आउब, हमहू सबके जिन रोका करे। ई कवन मतलब आबे? और का, बाबू बता दे। अरे न, घर में ध्यान दे। सब आवे। चलता ही फिर हम। रुकबे ना रोके पा? नहीं है भाई। कहत ही चलता ही फिर हम, बता दे घर सबका। बता दी, हाँ, बस जाए चला, के। चाहे चला, फिर बार बार कहे का मतलब है? हाँ? सोचे रहे हैं कि कुछ विदाई उदाई मिल जाए, लेकिन ये सब तीन दाएं कहत ही जात ही, बता दे सबका, के सुनते नहीं, जैसे कहत हाँ जा। का बस फुफ्फा का वा, मतलब? कुछ नहीं, चलते हैं। रुका, चाचा को बुला दी, मिल ले। अरे नहीं, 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 उनसे नहीं। अरे नहीं, तू, अरे छोड़ा यार। अरे नहीं, अरे उनसे नहीं यार। जानता है? हाँ। ए विदाई पावे के चक्कर में आ कहत रहन, जाई, जाई। अब हर दंगे दिनों जात रहन, अब की दिनों ना आएगा, यही वजह से और सोचत रहा हूँ। हाँ। चला, कल तो हुआ करे, का पता।